तेज खराब है कि काव बताई, कुछ समझ में नाई आवत है कि हम करी तो काव करी। उधर फुलगेना माई फुलगेना बियाह करवाए देत बाटी, अब हम का करी? हमार अम्मा तो मनते नाई ही। अब कौनो मेर के ये ना मानिन तो आज हम अपन जान दे दिया। इन्हें बोलाए के आज मनाए के हमार कौनो मेर फुलगेना बियाह करवाओ, और नाई करवाइबू तो हम जाई थे मरी जा, छुट्टी मिल जाई, ना रही बांस ना बाजी बांसुरी। अम्मा, ए अम्मा, हिया, काम है तुमसे। का हो कलुआ, का पड़वने चिल्लात है? कवन बात होइगा? अतना गुस्सा काहे है? अब बताइबे कुछ? एक बात कान खोल के सुन लियो अम्मा, हमें जिंदा देखे चाहत हो कि नहीं? देखे चाहत हो तो बताई दियो, ना देखे चाहत हो तो बताई दियो। आज फैसला कर दियो तुम। अब ई कवन बात भई, जिंदा देखे चाहत हो कि नहीं? मने केउ अपने बाल बच्चन का मरत देखा चाही, बताओ ई? और हम चाहब कि तुहे कुछ होई जाए? हम तो चाहब ना ठीक ठाक तू रहो, हमार जिंदगी तारो। हाँ तो सुन लियो, हमें जिंदा देखे चाहत हो तो तू हमार बियाह फुलगेना से करैबू कि नहीं करैबू, ई बताओ। ना करवाओ खोए तो बताई दो, करवाओ खोए तो बताई दो। ओकर अम्मा ओकर बियाह लगाई दिहिन बाटे, कहत ही यही नवंबर में ओकर बियाह करवाई देबे। अब करवावे चाहत हो तो बतवाई दो हमें, ना चाहत हो तो बताई दो, हम जाए कहूँ अपन जान दे दी, मर जाए, छुट्टी मिल जाए। ना रही बांस, ना बाजी बांसुरी। अब ई देख लियो भैया, देखो यह दीवानगी परवान पर चढ़ गया बा। देख लियो, प्यार कैलिन प्यार। अब ये प्यार अपने दीवानगी खाती, अपने प्यार खाती आपन जान दे दी है। महतारी बाप से इन्हें मतलब नाई है। अब इन्हें काव समझाई, इनके दिमाग में भूसा भरी गया बा। अब कलुआ रे, ये तो नाते बौराई गए है। आ फुलगेनवा खाती आपन जान दे देबे, तोका महतारी बाप से मतलब नाई बा? बतावी। है मतलब, लेकिन हम फुलगेनवा से इतना प्यार करी थे ना कि हम फुलगेनवा बिना जी नहीं सकी थे। तू चाहत हो तो जिंदा हमें राख सकत हो, जाए ओकरे अम्मा से बात करियो कि हमार बियाह फुलगेनवा के साथे करवाए दिए। और तू अगर बात नहीं करबू तो हम यही लागे आपन झोरा झंडी उठाई के चला जाए थे, दुनिया में कट मरी जाब, लेकिन घरे लौट के ना आई। या का जान लियो, अगर जिंदा देखे चाहत हो तो चली जाओ फुलगेनवा से बात करियो। हाँ? अरे रे मोरी मैया, अब हम का करी दादा, इतना धर्म संकट में हमें डाल दिहिस। कलुआ, हम कैसे जाई बताओ, ये हाल हम कैसे जाई? लड़का के ओर के होई के जाई और रिश्ता मांगे? लड़की के ओर वाले आवत ही रिश्ता मांगे, हम जाई रिश्ता मांगे? अब हम का करी दादा? जा दहिजरी पुतऊ, तुहू मारे हमारी इज्जत और नाव डुबाई दिहो, काव कही तुहे हम। जाओ तू कट मर जाओ, तब्बे नीक है। किया जाए लुहिया लड़का के ओर के होई के हम जाई लड़की से बात करे? तू जाओ बतुआ और तू बियाह करो और चाहे ना करो, हमसे मतलब नाई है, तू दुनिया में जाओ, जाओ हम छुट्टी पाएन। ठीक है तो जाइत बा, हमें हेरे ना आऊ तू। अब जिंदगी जिए से कवन फायदा भैया, ऐसे अच्छा मर जाओ वही में भलाई है। ना घरे इज्जत है ना बहरे इज्जत है, ना फुलगेनवे हमार कौनो इज्जत कदर करत ही और ना हमार अम्मा। हमार अम्मा देखो हमरे जिंदगी को ने मुआ आवत तो जाए फुलगेनवा से बात ना करती, और फुलगेनवा कहती हमार अम्मा जहाँ हमार बियाह करिए हम वही कर लेबे। जाओ करो, अब हम जिंदगी से चला जाबे, छुट्टी मिला रही दोनों जनी का। तू बची रहा, तू बची रहा। जाए के बा, मर जा, छुट्टी पाई जाबो। जिंदगी से बहुत बोर होई गए हैं हम। कचाई गए हम भैया, कचाई गए हैं। अब हमरे बस के नाई है जिंदगी जियब। जैसे इतना प्यार करी था, यही जब नाई साथ दिए थे तो दूसरे कौन बात है। अब हमें अपन जिंदगी एकदम बोरिंग लागत है भैया, एकदम बोरिंग लागत है। हमार अम्मो नहीं हमारे साथ दी, अब हमें मर जाए चाहिए, हम जिंदा नहीं रहबे। अरे बाप रे बाप, कमरिया टूटी, अरे दादा रे दादा। अरे भगवान, मर गए। अरे दादा रे दादा, बचाए ले हे भगवान। अरे अम्मा, बचाए ले, बहुत जोर चोटाई गए अम्मा। आई करवा हमरे टक्कर मार दी रे अम्मा। अरे दखिनाही, ए दखिनाही, कहाँ है रे? जल्दी बहरवा निकर। ए दखिना चाची, दखिना चाची, जल्दी आओ। कल्लू बहुत जोर से चोटाई गए हैं, हॉस्पिटल में भर्ती है चाची, जल्दी आओ। का कहत हो बड़की जिज्जी? कलुआ चोटाई गए? कैसे चोटाई गए जिज्जी? अबहीं तो घर से गवा है, हमसे गुस्साइ गा, कहत जाए के मर कट जाब, और सही चोटाई गए जिज्जी? हाँ भतार काटो, चोटाई के कलुआ भर्ती है हॉस्पिटल में। और तू ना, तू ओका कहियो मार ढरबू, छोड़बू ना, जिंदा ना छोड़बू कहियो ओका। अम्मा, हमें लागत है फुलगेनवा चक्कर में चाची से लड़ाई की नहीं से कलुआ, तब्बे गवा है। हम हुस कहत रहा कि फुलगेनवा से हमें बियाह करे थे, तो हम गेन जाए के चाची से बात करवे, चाची से बतवान ना हुई और चाची गई गुस्सा, और वही से गुस्सा झगड़ा वगैरह करके भाग गई हुई। और देखो चोटाई गए, चोटाई गए अम्मा कलुआ। चलो जल्दी से हॉस्पिटल में, अम्मा देखो ठीक है कि नहीं। चलो हमारे जिज्जी, जल्दी चलो, हम नाई जानत रहे हमारे जिज्जी कि कलुआ सही चोटाई जाई। वो तो हम सोचत रहन कि वो जान रोजे रोज ऐसे धमकी दियत है, जाई कहूँ यार वार घूमी बैठी खेली, हमें नाई पता रहे जिज्जी कि चोटाई जाई। चलो हमारे जिज्जी, हमारे बच्चा पता नहीं कौने हाल में होइहैं। तू ही कुल लागे भतार काटा, तू ही कुल लागे, तू ही चटवाई हो का। अगर कुछ भई ना तो एका जान लिहो, करुआ के बप्पा तुम्हें छोड़िहैं ना जिंदा। चल झिनकुआ, टैक्सी उक्सी बुक कर, जल्दी से चल पहुँचा हॉस्पिटल में। का भा जीजी, का कहत हो? कलुआ चटाई गए सही में? नाहीं, हम झूठ बोलित बाटे कि कलुआ चटाई गया है। ई ना कहबो कि लाओ हाली से चली, बकवास करे रहो। पता नहीं कौने हाल में बाटे कलुआ। जौन गड़िया ठोकरवा मारिस बा, उहाँ लइके बा हॉस्पिटल में भर्ती करे बा। चलो जल्दी से सबे। अरे कलुआ हमार बच्चा, उठ रे, का भय तोका? हाँ, त काहे नहीं बोलत चालत है, अखिया बंद काहे के हमार बच्चा? उठी, जाग जा भैया, हम 10 रुपया तोका खैती ला है। अरे हमार बच्चा कल्लू, उठ जा भैया, हम नहीं जानत रहन कि तू सही में जाबो, चटाई जाबो। तू रोजे धमकी हमें दियत रहो कि हमरे फुलगेनवा से बियाहवा कराए दियो, नहीं हम मर जाब। हम वह जान के तुम्हें बोल दिया रहन। हमार बच्चा उठ जाओ, हमार बाबू, हम नहीं जानत रहन। हमार हीरा उठ जाओ, ठीक ठाक हो जाओ, हम जा फुलगेनवा क अम्मा से बात कइके तोहार बियाहवा करवाए देब भैया। है जा दखिनहा, जब ऐसन बात रहा तो काहे नहीं बतायू? नहीं हम बड़की जिज्जी जातन, फुलगेनवा के अम्मा से बात कइ लेतन, कलुआ बियाहवा करवाए देतन। तुहे हमें बताओ तो रहा एको दाई, यही खातिर मेरे बच्चे के चटवाए दियो दादा। ए डॉक्टर साहब, ई बताओ, एकरे कहूँ ज्यादा वह चोट तो नहीं लाग है? अरे नहीं नहीं, इसको थोड़ा सर में चोट लग गई है, इसीलिए थोड़ा बेहोश है और ज्यादा चोट नहीं लगी है, ठीक हो सकता है और कोमा में भी जा सकता है। नाही कल्लू, ऐसन तू नाई कह सकत हो। तू कोमा उमा में नाई जाबो, तू ठीक ठाक हो जा भैया, हम तहार बियाह फुलगेनवा से करवाई देब। तू बिल्कुल टेंशन ना लियो, तोहरे माई से उपट के हम तहार बियाह करवाइब फुलगेनवा से। तू खाली ठीक हो जा, उठ खड़ा हो, हमरन के सामने बैठो बस। हाँ कल्लू भैया, तू जल्दी ठीक हो जाओ, अम्मा सारा बात बता देन, अम्मा कहती हम बियाह करवाई देब। उठ खड़ा हो हमार बच्चा, तू जल्दी से ठीक हो जा, हम बियाह करवाई देब, टेंशन ना लियो, हम जाए फुलगेना क अम्मा से बात कर लेब। का कहती अम्मा? का कहती बड़की अम्मा? हमार बियाह करवाई देबू फुलगेनवा से? हाँ हाँ भैया, तोहार बियाह करवाई दिया जाई। सही करवाई देबू ना अम्मा? हम बहुत खुश आई, हम बहुत खुश आई। देखो फुलगेनवा ना सुनता हम ठीक हो गए। हाँ, ई देख दहिजरा पुतवा कई, ई लागत बा ना खड़ा बा ना ही रहा हो। देखियो बड़की जिज्जी एकर नौटंकी, देखियो हमें पता रहा, लेकिन तोरे सब हमें इतना हूसियो कि हमारे एकदम करेजवा पाकि गए।